गोरू भैंसा खरीदा, बरधा खरीदा, हमसे का मतलब है? हम काहे बरे एमन के देई? अलग काहे बरे भइन है? काहे बरे अलग भइन है? मर जाई तो बांट लेते दोनों जने, हम क्या हमका चाही, भैंसो चाही। एक रत्ती नहीं है। जेका जौन करे को कहिए, चाहे जेका बोला लावा। का कुछ सोचे बंटवारे के? सोचे तो ही, लेकिन अब का करी, केकरे लगे जाए, केकरे लगे ना जाए, हमरे कुछ समझ में ना आवत है। के समझ ना आए, देखा तो धनी उनी काट के कुल लाके धइ लेते हैं, जब गेहूं काट के धइ लेही तब बंटवाउबा का? सही कहत के, भला बताओ ले का धनिया हम ना बोआ रहे हैं, लेकिन काट काट लाके धइल हैं। और वो देखा, हमरे वही रास्ता में एकदम एकदम खटिया तक रख दे हैं। संताप के मारी जाना कि वो आवे जाए। ये सब बाटे। जैसे होई देखा, अच्छे जल्दी बंटवा बंटवावा, ना काउ खाबे अपने सब कुल ले लेंगे, काट के धइ लेंगे। उहे हम सोचत ही। सोचे से काम ना होए। हाँ। प्रधान उधान के जौन कहे रहे हैं, हाँ। तो गया ना कहे? जाई, चला जाई का? अरे बटोरबा चला का जाए, तोहरे याद हो ना रहत का कुछ, का करे के अरे है? याद तो है, लेकिन इनका सब का बताई, जाई हम का पहले और के सब एक बटोर के लावा। सुना पहले। हाँ। पहले एक दाएं का तू चला जाई बाबू लोग सीधे मुँहे, अगर दे देता है ठीक है, ना है फिर जो नटे बटोर लेबे उनका हम। ये सब देइहैं ना, वो दिन देखे है। अरे हम सोचते एक दाएं का तू चला जाई, अगर जा देख ले एक दाएं, अगर दे देइहैं ठीक है। हाँ। ना देइहैं तो बोलवावे परबे करे। अरे फिर बोलवा ले का, हम कौनो दिक्कत है ना, आज के आजे हम बोलवा लेबे। जा फिर देखा का कहा है। बाबू। का हो? अरे हम ये कहत रहे हैं। का हो? जमीनिया हमार देख ले, गाँव में बात बहुत होता है, तो छुट्टी मिल जात, हम अपन जियरा में ऐसे बना है, कब बंट जाए, कब बंट जाए, बांट देता, टेंशन हो गया है हमका जान में। तो बटावे जमीनिया का जरूरत है तोका? तोका रहा जगह बा, अपन कमा खा, जा अलग तो भवे यहाँ ना। अरे अलग तो भाई नहीं, ठीक है, लेकिन कुल सब तुही सब लइ ले या, हमहू तो कुछ चाही भाई, हमहू द्या, हमका कुछ द्या, लेकिन द्या जरूर। गजब बतलात है यार तू। का गजब बतलात है बताओ, सब चीज तो हड़प ले यहाँ, का वादे दे यहाँ, का दे यहाँ? हड़प का ले यही तो हाथ तू बनाए रहा, हड़प ले यही, हड़पे वाला ना तो जिनी ले, एका बता देता ही। समझा? या सब अपने अपने बेटवा के लिए का का कही जाओ तू वहाँ की कुछ करे देते ना हमका। देत का हुआ, तू कतो जो नाटे वहाँ बनाए यहाँ कतो दे पाए। जब तू पहले से मेहरी कहे और दूसरे दूसरे कहे अलग हो गया हा, तो जा उही कहे उही कुकरे उकरा ना। मतलब कुल मिला के देबे ना। अब का नाटक इनके भाई? नाटक इनका है भैया, ये कहा तहाँ जो नाटे हमका देखिया। बोवा है, दिमाग अरे बोवा है तो भाई, हम चाही 4 बीघा है, आधा हमारा बंद भाई, 2 बीघा हमारा बंद है। ए हो, ए काम बोवा जुताई ना रहेगा। फालतू जिन बोले का बता देते हैं। मतलब सीधे ना बनबे तू, हमका ऐसे लागत है। काहे तउआत है? तउआत है ये यार, आज ये 4-5 दिन देखत ही हम। ऊंची आवाज में बात करबे? ऊंची आवाज में चाहे बात करी, चाहे नीची आवाज में बात करी, हमका कुल मिला के हमारा हिस्सा चाहिए, हमारा हक दे, चाहे बात चाहे तू दे, चाहे तू दे। देखे? अंडा बन गया। हाँ। तो आज का आज। हाँ, का करबे? सबको बुलवा ले, प्रधान, प्रधान गाँव सब बुलवा ले, बता दी बंटवा ले बे, इनका मान चले। यह रोज रोज तो हमारे नौटंकी हो गया है, खाए बिना हमरे कुछ ना है ना, आ पूरा हड़क बैठा है तू सब। का करे अलग भऊ हूँ, का करे अलग भऊ हूँ, के तो का कही था? हैं? दूसरे दूसरे कहेम, जेकरे कहेम चलता है ना, तो का न गाढ़े गोबरे लीप दे, तो कहा काव कहे रहन भैया राम। एका बता देते हैं। केकर कहेम चलता ही? केहू कहेम ना चलता ही, अपने दिमाग से हम चलता ही। के हमका का कहे, नान के लड़किया लाग ही हम? और का? हैं? बतावा, बतावा इनका हो। बतावा। दूध पियत ही। कहवावा जिन। हम ये कह दें कि हम बांट दे बस, हम ना जानी। और ना बांटा तो तू हमारे पास दवाई है, आज का आज कही दे। हाँ, करा तू दवाई। तय दवाई का? तोर दवाई हम देखा बा। दवाई करबे ते हमार? हाँ। आज का आज। हाँ, तो कर ले दवाई। पगला तहाना जान धोआ जान ले। का पगला कही? इनका दिमाग खराब होता है। इनके चढ़ा बा जिंद हो गया है मोतिया बिंद। इनका कुछ दिखात नहीं। समझ गया? का ना दिखाता है, मुंह देखा। ये सब है देखा मारे। कहाँ बा, का बा, देखा। ई मोतिया बिंद ना, कि मतलब तोरे आँखी पर्दा पड़ गया है। तोहका छोट बड़ा। मारे। हाँ, सही कहा था। मारा यार, मारा बैठा ही। अब यह करबा तू सब, तू सब यह कुल खिलौबे और कोई नहीं। तू जौन करता है, वो नीक करता है। का करता ही बतावा? हैं? तू खुदे जानता है, लेकिन तू अलग हो जा आदमी जौन अटे, मतलब हम गलत करते ही हैं। जा यार, तू मूड जिन खराब करा, उनके कह दे जा, बरबरा जिन। जा तू अब दवाई करा ले, तब हाँ, आज का दिखा दे हम अगर असर हो तो। मेरे ला रे, एक डंडा ला, तो इनका हम कायदे समझा दे। जा भाई प्रधान के लगे, जा। कि आवा भाई ही लगते। चलिए ना प्रधान। इकट्ठा सब कह देते हाँ, यार, ई गाँव, ई घरे बात। हाँ, जा, लिया आ, लिया आ। ए, लिया आ, ये। जबरदस्ती क्यों हिस्सा दे दे? जा लिया आवा ना। वो सारी हमरे नाव बाबे। यही सब। कहा कहें सुने ना आया। महाराज गज गया वहाँ कौन हिस्सा के? हाँ, तो और का? जा, जा। आवे दे इनका, देखब। ये आवत है, बैठा था ही। संजय। हाँ माई। आज कहाँ बंटवारा मनोज के कहत रहेन है। रहन तो, कहे तो रहेन आज बंटवारा। अरे, तनी टाइम होई गए, दोपहर तो होई गए, अबो तो ना आए बहन, कुछ पता ही ना लागत यार। पता ना का भा, जाई देखिए क्या। जा देखा तो मनोज बैठा हुआ तो लिया आया। ना, इतने सबका घाटा लागे, इतना पैसा कहाँ से आए? वो तो आइए, कहाँ से देबे करिए फिर? कहाँ से देंगे? जाई देख के आई? हाँ, जा देख आवा। बोला। हाँ, कजा माई बोलावत है। ठीक है। जा। अरे अकड़ा तो हाँ, देख तैयार है, एको बिस्सा नहीं देख तैयार है, कहा तो ही मार अकड़ तो कर है मऊ। ना देही तो कैसे चले? अब का बताई कैसे चले, हमरे तो कुछ समझ ना आवता है। का ना, जा नहीं प्रधान हरे बोला के लावा, देही कैसे ना? हाँ। और कैसा अपने सब पहले जानत है, हिस्सा तो हइये ही है। हिस्सा तो हइये है, बिना लेहे छोड़ो, ऐसे कैसे छोड़ दे? भला बतावा ले, पूरा हम बोआए रहे हैं, हाथ होत कौन सोन गोड़े रहे बतावा, 4-4 बीघा हम का तो बताई? करे रहे, हम ना करे रहे, महू सथवा लपटियान रहे हैं। एतरा होत कैसे चले, हमरे कुछ समझ में करी का? करे सोचे ना भी जा, सबको बोला के लउबा अब। हाँ। और का? हिस्सा लेंगे हमसे अकड़त। ई का करे आवत है? सोझी न देही, टेढ़े देही। जब चार मनई यही दुअरवा। देही है तो ये। हाँ भैया। का भा? का हाल है भैया? ठीक है। यह तिनकल, ए प्रताप। का बा? अब हम यहाँ संजुआ अंदर दवा घुसुर के बैठा है भैया। मारी का 5-7 लाख इनका? नहीं मारे कि ना। हाँ। जब वो मिलाए यहाँ, जब अपने खोट है सोनवत पर, ये कौन दोष है? हैं? का भवा? का भवा यार, घर है अपने बाबू से यार, कहे यार, हमका यार बिगड़ के यार, बहिया देन यार। हाँ। तो का सोचत ह? अब सोचत है ये कैसे यार बन गया तो यार, बताओ कुछ तरकीब बताओ यार। आवा हम सब करा देब, चला माई हमरे बुलावत नहीं। हाँ? हाँ। जा देखा का कहत है। चला ठीक है, हम जाती हैं। सबको दान दिखाना ना। तो नहीं सब इनका देता है बोली। देखा, वाह। जा, जा, का करबे, अब रोक न पाउबे। रोक न पाउबे, भुआ जइहें त इनका खूब बढ़िया से मिलिहें खूब, कि ऐसे, ऐसे करा। ओकरा बता दी, इनका कह देहन दोनों जने ब्रेन वॉश। उहे कहत है, जैसे आतंकवादियन का बनावत हैं, ब्रेन वॉश कइके। ये सब बंटवाई है, तब वहाँ झगड़ा लड़ना। बताए हम शुरुए में ना को एक ने बोलवाए हैं इनका। चश्मा ही सबसे रद्दी बा, एक जान ले। हमरे बाबू यार जानता घर है अपने बाबू ले, हमका यार बिगड़ के बहिया देन। मैं बैठू हूँ। का भा भाई? का अब हम आई, का बताई तोसी, हमका लागत है सीधे हाँ अंगुरी सब घी न निकले। अब हमका टेढ़ करे के पड़े ना, मेटियो फोड़ दे के पड़े, हमका ऐसे लागत है। ई बुला रहे हैं। हाँ। कि मेटिया फूटे। भला बतावा ले, 4 बीघा जमीन ही है। हाँ। हैं? पूरा बोआए रहे पूरा गेहूं। आ खेती वहीं तैयार हुई है, मार के सब धइ लेइहैं। भला बतावा ले, अगर उहमें 50 किलो दइ दें तो 2-4 महीने तो चलबे करे, लेकिन ना। हाँ, अब देखा था, हैं? धनिया उनिया सब काट के धइ लेती यहाँ। अरे मोर माई, खटीवा के लगा हमरे गान दे, हमका आवे जाए में इतना तकलीफ होता है कि हम का बताई हम इनका सबका। तू चार जने तो बटोरा, प्रधान हन लगे नाही गया। हम का सोचत रहे हैं, हमके अगर शांति से होइ जाता है तो होइ जाए, लेकिन हमका ऐसा लागत है भैया शांति के साथ होबे न करे ई सब, बिना चिल्ल पोआ करे। हो पावत हो तब तक होइ जाए। गए हैं कहे दइ दिया, देख तैयार ना कहता तो का बीतो जमीन न दे, बतावा। कौनो बात है? हाँ? सब नहीं प्रताप के देता है। प्रताप के देता है, कौनो बात ना, ना है। चार जने के बटोरा, प्रधान आवे, ओकर पत करें, प्रधान कहे कि हाँ, ऐसन प्रधान हो तो ओकर निर्णय करें। अरे, सबके नहीं एक में बीतत यह है, बहुत दुनिया अलग यह है, के बाप बेटवा अलग नहीं ना। जा तू सबके बटोर के ले आवा। हाँ। और हमहू आउब। हाँ, हाँ। जो वहाँ कहिए का करे, तू हमरे दुआरे आ, तू कह जा कि हम गिने यही इनका। अच्छा, अच्छा। बोलाए यही तब आए यहाँ। हाँ। तो उनका मुँह बंद हो जाए। हाँ। और कुछ चाहत होए तो हम उहो उनके साथ करवाए दी। झगड़ा लड़ाई करत होए उहो बताया फिर। मनई अपने पास सब हाँ। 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 दिक्कत कौनो चीज ले जिन, लेकिन तू बंटवाओ बस। हाँ, एक काम कर माई। तू हमरे घरे जैसे बोलचावर हो लागे, सुन के चली आओ, हम जाते इकट्ठा करके मनई आवे। जा, जा, प्रधान को जाते बुला के ले आवे। प्रधान को बता दे, हमें आधा आधा बटे के चाहिए। आ, उ तो हइये, सब उनसे बताओ भाई। तू रच्चौ गोड़ मुसबई जिन के है। हाँ। आधे पर डटा रहे। ठीक है। हाँ, जब गोड़ गाड़ी देबे कि हमका आधा चाही, हाँ, हाँ। तो हम केहू के बांस बल्ली न लागी। ठीक है। आधा तोहार हबे यार। हाँ, आधा तो हइये है। कचहरी हर एक तरह से। तू बोलावा बस, चिंता जिन करा। ठीक है, हम जाते प्रधान के यहाँ। जा। बतावा ले, ओका हिस्सा ना देत हैं। अरे हमका खिसिया खिसिया दौड़ी है। अरे चश्मा हो, मंथरा, अरे मंथरा तो यस के लीप देई है कि तू पाहे लाए न रह गया। घर खराब हो गया। हम जब तक इनका हम करेरे लीपब ना, तो मंथरा तो हम है ही नहीं है। इनके दू जन झगड़ा करवा दे। हाँ, बिल्कुल। मारब नहीं, प्रताप कहाँ पहुँचते मान। लागे मनोज का। हाँ, और का? इनके तरफ रहबे करब अपना सब। तब पता लागे इनके सब। तब पता लागे। अब बिचल कि ना, ओकर बरोबर साथ दे। यो बात है। तुरंते खेत बंटवाए के बाद पैसे वो अपन ध्यान दे का है। नहीं। हाँ? कुछ संभल के। हाँ। हाँ। ना हम कहीं निकल गए इलेक्शन। अरे निकल के आ जाए, काहे कि हुसकाई के नहीं हुआ खेतवा लई। नहीं, धीरे धीरे। उन्हन को पहले खाई दिया, रहाई दिया। हाँ, आस्ते में निसार जाता कि डर से हाथ डाल दे। अपने सब ऊपर खिसियान हो। खिसियान रहत का करिए मार? उनके बस इतनी की यही क्या? उनकर खाए यही। काहे का डरात हा? अरे डरात ना, ना, मैं कहे अकेला ही कतौ पार न जाए। हाँ, अकेला हम का करत ही? रुई धुनत ही। चलो ठीक है, जौन हो देखा जाए अब तो। कुलू घूमिए सब कह दे ही। प्रधान के नंबर देखी है कि ना, प्रधानो काम के यहाँ चला गए रहन, घरे ना मिलेन। फोनो में बुलाओ शहर दी। हेलो। हाँ, बोला। जयराम प्रधान। जयराम। अरे प्रधान, हम मनोज बोलते हैं यहाँ से, चंदिकन से। मनोज चंदिकन, अच्छा, उनके भैया राम के लड़का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, बोला, बोला, बोला। कहा थे प्रधान घर अब घर मिला नहीं। हाँ, हाँ। तो हमार उहे जमीनी बंटवारा उटवारा है, घर दुआर बंटवावे के रहन, उहे प्रधान कृपा करके उहे बंटवा देते हैं। हमार जान ले, हमका घरे में रहा ना देता है हमरे बाबू। तो चला, एक आध दिन आई जाए, बंटवा दे। अरे नहीं मोर प्रधान, आज हम समय रखे ही, आज डेट रखे ही, चार आदमी और बुलवाए ही गाँव के हम। तो आजे रह दे यार, अबहीं बतावत है, अबहीं हम ब्लॉक में रहे। कै बजे रखे यार? अरे 1 घंटा बाद रखे रहे प्रधान, चला उधर जान ले, बहुत अति कृपा होए तो हाय। अच्छा, चला, 1 घंटा बाद हम पहुँचे थे। हाँ प्रधान, बंटवा दे जान ले, हमका रहा पल्ले कह दे हैं, जान ले। नहीं, नहीं, आवत है, आज तो बंटवा कर आज, आवत है। ठीक है प्रधान, ठीक। सब कह दे ही। देखा कहाँ तक माई के गाँव सहेज दी। गलती है नहीं। माई? खाइए। कहा तही? हाँ। सब कह दे ही, प्रधान तो मिले नहीं, फोन कह दे रहे। हमका जल्दी आवा। हाँ। आ तुहू गिनत ही। अच्छा। आज ओकर पंचायत का हल निकाला, हमार करवावा पंचायत। ओकरे बाद सुना, आ तोहका सबका हमरे कह दी बोले क्या है, एका जानता है ना? हाँ, का जानता। आ पूरा भैया, हाँ, आधा देवावत जाया। ठीक है? या कुछ बोलबो करत, कह दे हम इनका सबको बोलाए। हाँ, अरे वो तो भाई तोहका हम गिने नहीं। हाँ। और सुना, हमन कहती बोलत जाता है कि रहा है। देवाओ पूरा यार। कौनो दिक्कत होए तो हम बाटे, ठीक है? और कुछ देर में आई जात जा। हाँ, अच्छा। कुछ कह नहीं माई, तब भरे में हाँ, ना भाई, चलाओ कोई हम। हाँ, अच्छा, कर लो। तनी एक गिलास पानी लेता बताओ। ए, राम राम भैया। भैया राम राम, बैठे। का हाल चाल है? बस बढ़िया है। और बतावा? का वा सुनत ही घर में बवाल पाले यहाँ? हे भैया, जब आपन लड़किया भैया दूसरे के कहे में चले लागेन, त परिवार के विनाश निश्चित है, का जान ले। ई तो है। समझा? उहे हम सोची कि इतना अच्छा परिवार, इतना अच्छा संस्कार, ई लफड़ा कहाँ शुरू हुई गया? चलो ले पनिया। नमस्ते। नमस्ते। पनिया पीहे? नहीं, पनिया ना पिए। अभी सोच लिया। काम कैसे नहीं होगा? आए, पंचायती में गिना होबे ना? हाँ, पंचायती में गिना। हाँ, हम जान मनोज पंचायत बटोरत रहा। हाँ भाई, हमका कहेन ना कि का कहा थी, सीधे देब्या कि टेढ़े, नहीं तो हम चलता ही चार जने बुलावे, हमका एक दवाई करे पड़े, हम कहे, "काई ले भैया दवाई?" ठीक है, फिर अब चार जने जो नहीं है, वो नहीं देंगे, हिसाब नहीं लग जाएगी। आवइ द्या, हम देखा, गाँव के मनई से हमार दुश्मनी थोड़ी है, का भैया? गाँव देश के जे अइहें, वो उचित बोलिहें, अनुचित न बोलिहें। चलो ठीक है। हाँ। करे दे पंचायत। मिले गिले तो ले जा। और के के यहाँ? अब पता ना, हम थोड़ी गिने गा ही। हम कहे तोहका जो ऊ है भाई, तू बुलावा। तोहका सबसे मेन बात बता दी, हमरे जौन पड़ोसवा बा, बूढ़ा ना है ना? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो ओए जौन आटे, हमार उनका जमत हइये ना है। ती हमार जौन पतोहिया बा ना, ई उनके खियाँ से उठत बैठत, उठत बैठत, बोलत चालत, बोलत चालत, भारी, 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 तो पहिले अलग करवाई। हैं? अब हिस्सा बंटवावत यहाँ कि तै हिस्सा आपन लइ ले। आए बतावा, बिना कौनो ओथक हो हमरे दुआरे आ रही, मनोज से जौन त हमार बातचीत होती रही ही, तो वो पहुँच गई। तो का जरूरत रहे हमरे दुआरे आवे के? हैं? सही कहा था भैया, जब लड़किया दूसरे के कहा सुने में चले लागे तो हैं? विनाश पक्का है। त करे, देखी त हमहू हम उनसी ना पैदा ही, वो हमसी पैदा। हाँ, हमें जे चार जने इहे फैसले करिहें ना। कै बजे बुलाए यहाँ, वो तो देखा। पता नहीं, अब हम ना बता सकित भैया, अब जय बजे के बुलाए हुइहें। हमसे कहेन आधा घंटा पहुँच चला तो हम चला आए। अब आ जाए, जेका कहे हुइहें। हाँ, अब इकट्ठा हुइहें धीरे धीरे। हम तो क्यों ना भैया गए बुलाए, हम कहे पंच सब गए हैं। जय राम। जय राम भैया, जय राम। और न उनका है, न हमारा है। वो बोलिहें तो न्याय बोलिहें। पंच परमेश्वर होत हैं। कहाँ गए सब? जेका जेका बुलाए हैं। आवत हैं, सब आवत हैं। अब काम में रहन, प्रधान के फोन करे ही आवत हैं, उन्हों ना रहन घरे पे, फोन करे आवत हैं। हाँ, तो ठीक है, आवे दे। तो भैया, यह इनके करदर्शना है कि अपने लड़किया के जौन अटे, अलग कइ देहन। न जमीन देता है, न कुछ देता है। हम अलग कीन रे कि तै अलग भए? अरे, उ जान लत भाई, हमार मेहरारू जब कही 8-8, 9-9 जने ना खवाए पउबे, तो इनके लागे मरचा। तो उ भाई प्रताड़ित करता, एक प्रकार से वो अलग होइन गए, जान लिया। का भैया, हमरे घरे में कुल मिला गिने इने कै मनई यहाँ अए, दुई, दुई, चार, एक, पाँच जने हैं। आठ न जे इनके बोले के अकिल ना आए ना कि हम का वो इतना ये बौखलाए गया हाँ दूसरे के सिखाए मा कि ये का बोलत है, ये खुदे ना जानता कि हम का बोलत है। कुछ ना है चाचा, यह विनती है कि हमारा हिस्सा दिवा दे बस, यही बिना आप सबको बुलाए ही हम। ऐसा है, जब लड़किया कहा सुनम न रहे, तो अलगे कहे ठीक रहत है। तो हम कहाँ कहे इनका बांध के रखत ही? गोरू तो वहन ना कि इनका हम पगहा हम बांध लेब। देखिया, देख ले, ये सब अटे। जौन मांगत हो, दई के फुर्सत करा, अपने जिए के कंटाल हटाए दे। हम कहत ही भैया हो, जब भी हमरे बस में रहेन है, तब भी हमारे रहेन है। जब मेहरी के बस में होइ गए, तो ये इनके बुद्धि फेल होइ गए। अब ये तिरिया चरित्र में पड़ चुका हाँ। चाचा, हम ये कहत ही, हमारा फैसला करा दे आया है तो बस ये होइ जाए भाई, होइ जाए, काहे घबराता है? और प्रधानो आइए। प्रधान, जय राम प्रधान। जय राम, जय राम। सब बढ़िया है। जय राम प्रधान। जय राम। बैठा। ये नहीं, फोन कर रहा है। ओ, सुन रहे हो? हाँ, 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 प्रधान कर रहे फोन। हिस्सा बंटवावत हैं। ठीक है। अरे, आपन बंटवावत हैं। आपन, आपन। कहाँ कैसी झगड़ा होइ गया, हमका रहा नहीं देता। हाँ, अरे, वो है चीज। मतलब रहा ना देता ही तो का? इनसे झगड़ा भया तो। हाँ, झगड़े समझा, हिस्सा होना चाहिए। केसी चाही हिस्सवा तोका? अरे, अपने बाबू से और केसी चाहिए? अच्छा, मतलब घरे में बंटवारा कर। हाँ, 4 बीघा जमीन है। प्रताप! और 4 बीघा में से हमका आधा चाहिए। 4 बीघा में से आधा। और दुइये जने हम ही। हाँ, के के यहाँ दुइ जने? अरे हम ही है, और के ही? अच्छा, इनका जरा। बैठा। मतलब तू दुइ जने, हम तो सोचे तू कहा था दुइये जने ही, तू तो मेहरारू। नाही, ये दुइ जने घर में भाई, दुइये भाई ही, हम ही है ही। तो भाई जितना हिस्सा इनके यहाँ, ओमन के दुइ जने में आधा आधा होई जाए। दुइ जने का आधा हो, वो कहाँ जाइए? और जेकर के हम रहा, ओकरे हम खाएं। अब यह आप मान लो, वो न खियावे, तब फिर का करिए? अरे हाँ, हाँ, हमरे के हम खा सकत है ना। जैसे आज तू अलग होइ गया, वैसे भियानो कह दे तू अपन। ए भैया, हम ई कहत है, जब तू कहत है कि हमरे के हम खाएं, जे तोहका खिवाइन को होत, तो तू काहे बरे अलग भया हा? काहे बरे अलग भया हा? अच्छा, देखा, ये यार देख ले। माई, भैया। चल जल्दी, बा होत बाटे। हाँ, चल, चल। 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 हड़कावत नान प्रधान जी, आप बतावें, आप पूरे गांव के मालिक हैं, कि ए जौन आटे पड़ोसी के कहे, जौन बाटी बगलिया हमरे, चश्मवा जौन, अच्छा, वो दादी। हाँ, ढकनवा लगाए जौन बैठी रहत। हाँ, ओए जौन ते हमार उनके जनते यहाँ 36 का आंकड़ा पहले से चलता। इनका मेहर जौन ते उनके लगे बैठ बैठ परपंच रची खूब, और परपंच रचे के बाद इनका अलग करवाई समझी। अलग, सुन ले पहले पूरी बात हमारी। अलग कहे के बाद तबो ना जब उनका छाती जुड़ान, तब इनका का कहा थी कहीं कि तै आपन खेत बंटवा ले। हाँ? हमरे दुआरे आए को कहीं, तोहका का अधिकार रहा हमरे दुआरे आवे के? अरे प्रधान, हम हाथ जोड़ के तोरे, हम गदेला थोड़ी लाग गए, हमको समझाए दे हो। नहीं, हैं? कहाँ गदेला लागा था, बार पाक के वही चीज तो, हम केहू के हम चलबे? बिल्कुल नहीं। हाँ ना, यहाँ एक मारा आपको बुलाए ही, हमारे तो आप प्रधान है ही ना, तो हमका वोटे ना दे रहे। और बताओ, काहे बंटवारा करा दी? हम इहो तो कह सकित है, काहे बंटवारा कराई तो हमको? नहीं प्रधान, जौन न्याय उचित हो, ओका आप कहाँ है? न्याय उचित हम उनका जानी, तोका का जाना बे यार? तू उनके लड़किया है ना? हाँ। तो भी हम उनका जाना पहले कि तोका जाना? समझा? अब आप जौन न्याय वाली, वो ठीक है। जौन न्याय उचित हो, हाँ। हम ओका करे के तैयार ही। इनका जब ये अलग होइ गए, अलग होइ गया है तो अपन कमा खाए ना दोनों जने। हाँ, तो कहाँ कमाई है इनका भाई? अब दे, आज कुछ जगह जमीन देबे तब तो कमाई है। अरे घरे में रहत हाँ। अरे घरे में रहत हाँ, खेतो देबे तब तो करिए। प्रधान, तोसे हम झूठ ना बोलते ही, चल के तू हमार देख सकत है घर। एक कोठरी देहे यहाँ, वही में ऐसी किचन नहीं देहे यहाँ अंदर, जौने हम रही थे, हाँ। टूटई खटके देहे यहाँ, और वह रास्ता में हाँ। चार पांच बोझ पियरा लाग, ई से हमारा काम नहीं है, इतना चाहिए इनका? तब इनका दिमकवा एकदम हैंग होइ गया है। धनिया यहाँ धरे है तो का पियरा कहत है, का बोलत है इनका बताए न भैया। ए बौखला गया है। हम तो कहत है ना कि तो तू का धनिया पियरे में पहचान नहीं आवत, तू खेत वाले का करबे? आयो रे माँ। देखो पियरा जाना, ओमा जामे धनिया। इनका दिमाग एकदम कहत है, जैसे वो कहत यहाँ ना, वो जैसे बूढ़ा कहत यहाँ, वैसे पक्का विश्वास होई है, तू नहीं कहे करता। बूढ़ा, बूढ़ा ना गा, तू कब आइने से? साइड में हुआ पहले। जो पतोहू को खाए के ना दे दे, बैठा। पतोहू को कपड़ा ना दे दे, पतोहू को हमेशा ए, माई, हल्ला जी बताओ पहले, ना बैठा। ई काहे हमका बदनाम कहबा? बैठा, बैठा, वही बतावत है ना। आज धुआं उड़ जाए तो है। आज तोहरो सब कर, जितना कहे बाटू ना हमरे साथे। हाँ। लिपना तो तू है। जैसे पतोहू को दुख दे, तू पतोहू अलग होए। जस करनी तस भोगहु ताता नरक जात, काहे पर जैसे करबू वैसे, जैसे करबू वैसे। यार, ई पंचायत बटोरे झगड़ा करता दोनों जने। ए माई, ए, माई। महीने से मंथरा, मंथरा। ए, जो जौन करे। ए माई, आराम से, आराम से। आजा के परपाटी प्रधान, आजा के बनवा थी पोता बैपरा थी। और का? सब दिन। हाँ, तो जब पोता बैपरा लाए रहबे नहीं करे, तो के बैपरे होगा? सुना पहले, रहे के सब ना, ये कई कुल बैनामा लिखाया, आ तो आ जाए बाबा का बनाई अबे तो बाटे नो ना, तब तक तो वो कहाँ जाई है? हम पियरा काटे दोनों जने जात रहे, ए यहीं खटिया पसरा रहे नहीं, इनका मेहर घरे में एक रत्ती काम ना करे क्या। आज कहबो भय है, पानी लग तक नागवा खेते में ही। समझा? कहो तो हाँ, ई करदसना है, तू हिस्सा ले खातिर आगे आ। प्रधान, कइयो रकम से नी लड़किया गोरू बैपर जात हैं। हाँ। कइयो रकम से बैपर का, जब मरकहा गोरू रहत है तो ओका कटाए ना जात हैं, ओकरे छरकी लागत है। हाँ। ओका खूंटा मजबूत बांधा जात है। हाँ। वैसे लड़किया जो भूखाई है तो माई बाप से मांगी। एक चीज और जाना तू माई कि नहीं? हाँ। जौन मरकहा बरधा रहत है, जब वो नाथो जात उनका। हाँ, नाथो जात है, हाँ। नाथो जात है। तो वो सब इनके सिवाय दूसरे के झार और सिवाय तड़पा जवन बोली बोली है, अरे कुछ नॉर्मल बोला कि दूसरे को कहाँ अच्छा लागे। तू सिवाय हमरी झार में यहाँ यही पड़ोसी, यही चश्मा, यही मंथरा, तो सबका बुरा लागे। हम आप सिखाऊ करबे का? सुन, देखिया? हाँ। देख लिया, सामने कैसे बोलती है? चार जने के सामने हमार बेइज्जती करबे। तू का दे, उबे देखत तो आ। हम कहत ही, तू काहे बरे भाई, तू हमरे घरे आवत, हमार तोहार बोल चाल ना रही, तू का करे बरे हमरे घरे आवत रहू? हम आऊ करबे का? मनोज देखा? बोलाए तो आऊ। इनके जबरदस्ती अब इनसे के बतलाए? मनोज बोलाए। ही भाई। हाँ। बोलाए हैं, तब चाचा, तू कुछ बोला भाई, बोलाए ही। का बोली यार, तुसे तो कच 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 ये कहा थे कि आधा आधा करवा दे बस माए। वही हमरे समझ में ना आया होता है कि तू समझौता करावा, पंचायत करा, बिना बुलाया। बोलबे ना करते, सिवाय हमारी ते नहीं ज्यादा बोलती है, नहीं कि हम कह दे, दे दे हिस्सा ना। काहे बरे तू आऊ, काहे बरे हियाँ आऊ, कहानी बतावे आया तू दुनिया के परपंच। परपंच बता, जौन करे को सही कहा है, चार जने बोलावा है तो नहुक सुना, अपने जिन ओटे रहा, एका बताइ देत ही। हमका आँख निसारा कि ना, हम अखिया खींच ले। ए, तू इनका झगड़ा करे बरे बोलवाया है हमरे कियाँ? माई, ओए। चुप रहा, प्रधान बताइए सब। देखा? इनका तड़प देखा। का करे बरे बोलाया है इनका? मेहरारू पंचायत करे हो? हैं? ये पंचायत करी है? अरे बोले जाना थी। बोले हाँ, यही बरे तू आया, तू बोल न पउब्या, ओ रहिया तो हम बोलब। अब बाप अहन मांग ले होते हैं, खुद मांग लेते हैं ना। मांगे देते ना, तब ई सब करे के पड़ता है। प्रधान उपवास के है ना, तो जो हमरे हियाँ गए तो हम आटा पिसान सीधा दे दिन कि ले जा खाए। हाँ, तोहरे खिया कहाँ जमीनियो दे देना, का करे के हमरे केम देवा। एक दांत दूध सारा खून तुहिन यहाँ खूनी, सारा तुहिन देख ले यहाँ। हाँ, ए, इनका तुहिन अकेले समझावा को यार। पैदा हाँ, किए हैं। समझाई। दादी। माई, प्रधान, अरे ना, माई, उल्टा बोलती हैं। प्रधान के माई, माई, तनी, प्रधान, बोला। बताओ, का प्रधान। बोली, माइक पकड़ के ले आया, माई तोरे जो बंटवारा तो करा देंगे, का बोलब हम? अब ना बोलेंगे। माई जात यहाँ हम ना बोलब, लेकिन तू कैसे बंटवा जात हो, नहीं सब दे दे। जा, जाए ना दइया। आया है, शांति से बैठा, देखा, हाँ। गलत हो तो ओका बोला, और ज्यादा चार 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 करबू ना। काहे का हमार नाम हमेशा मंथरा चश्मा काहे के न कही, काहे के हमरे घरे में फोरू हूँ। मंथरा से ज्यादा तो कुटना तू है। हमार पतोह तू ही सिखा सिखा अलग करवाऊ। बेटवा के भरू के हिस्सा बांट ले, हिस्सा केकरे में ले जाए, हमरे में लेत ना उ हिस्सा, तोहरे कहे, तोहरे कहे हिस्सा ले। तू नंगई के आगे केहू के लागत ना, न बेटवा के लागे, न पतोहू के लागे, केहू को ना लागे। बात खत्म। तोहसी हम बात न करब, प्रधान जी, आप शांत रहा। भैया, समय इनके मुँह हम ना लागब। समय इतना नहीं है, ठीक है? जौने बिना आया ही, ओका देखा। हाँ, ओका देखा। तू का चाहत हा? हम ही चाहत है कि हमका आधा मिल जाए बस। आधा तो ना देब। कैसे आधा लेबे यार? एक काम करा ना। 4 बीघा है, 4 बीघा है ना? जानता ही। दुई तोहार बा, दुई हमार बा। तो हम दुई जने कहाँ गए? हम सबे ना खाई। तो तोरे ढाक दे नहीं, अरे पदा। तोरे काम चाहिए, सुना। हमरे काम रखा। अभी हम जौन तोरे खर्चा करे हैं 2-4-6 लाख, ओका सब भुलाए गए ना। नहीं, हम क्या के हम ना रहो, अपन अलग से हिस्सा ले हम दुई जने। वो अलग से अपन हिस्सा ले। अरे जौन हो सके भाई कमा दे, दे भाई। अरे कहन मरे न, जितबे न करे राधा, मरे करे सराधा। तू यार मनोज का चाहता है, का बतावा साफ साफ, समय नहीं है। का चाहत ही, हम तो चाहत ही जौन अटे होइ जाए, बुलवाए ही तो आधा हमका दिवाई दिया। 4 बीघा में आधा हमार अटे, आधा, आधा कैसे या तो है? कैसे ना बाटे? आधा ना मिले। बताई हम। आधा ना मिले, आधा कौनो कीमत पर ना मिले। मनोज। हाँ। लेहा तो आधा, नहीं तो बे कोर्ट कचेहरी बे। अबे प्रताप प्रधान है। आधा देहा है का? देखिया, प्रधान देख ल्या। प्रधान अपने दिमाग से करिए, क्यों कहीं ना करिए। देखा, सीधी बात है, एनहु लड़का आपके हैं, हाँ। एनहु लड़का आपके हाँ। हैं। इनके शादी ब्याह होइ गया। हाँ, बिल्कुल। भाई इनहू क परिवार होइ गया। हाँ, बिल्कुल। कल के लिए इनहू क परिवार आए। हाँ भाई। तो जब तक नहीं आवत है तब तक तो मान ला ठीक है। हाँ। अब इनका आइ गया है, अब इनका अलग कइ देहे है। हाँ। तो अब इनका कमाए खाए के भाई कुछ ना कुछ व्यवस्था करा। अगर 4 बीघा है तो हमन से इनका भाई कुछ ना कुछ तो देबे करा। 1 बीघा दइ जाऊ है। 1 बीघा भुइँ इनका देब। 1 बीघा ले, 1 बीघा ले तू, 1 बीघा उनका दे जा, 2 बीघा तोहरे हवाले है। वो तो हमरे साथ है ना। हाँ। तो ठीक है। अबे भाई, उनका हमका बियाह शादी करे का है। हाँ, ठीक है, लेकिन जब 1 बीघा तोहार भाई मिलत है, जब तक, हाँ, ओकर बाद तो फिर तोहार 1 बीघा मिल ही जाए। नहीं। माने जी। हाँ, हाँ। हाँ, माना जिन। ए, अवोय। इनका कोर्ट कचहरी बतावत नाहीं ना कि अबे कोर्ट कचहरी अदालत बा। 2 बीघा हम लेबे। तू यार, ई बतावा, झगड़ा करे खातिर बंटवारा करता है कि कमाए खाए खातिर बंटवारा करता है? पहले ई बतावा। अरे, हमार बंटवा दे, हम चाहे जौन करी यार प्रधान। अरे प्रधान जी, बोलत मुँहना इनका है, बाकी शब्द दूसरे का, ना जान गया। चाचा, आया तू कुछ बोला, न्याय करा हमरे का कइती। बोला? अरे अब का बोली यार, तू झगड़त हा ओमन, पद तो कहत हा। न्याय में अन्याय भाई, अबे इनका बियाह तो करे का है। हम गलत ना करित बेटवा। हमहू तो कहत है कुछ हम जौन होइ सके कमाई दे भाई। जब तू अलग होइ जाब्या, तो इनके खर्चवा के ओजे, इनके बियाहवा में कहाँ से आए? ना देहन वो कमा के तो हम अपन खेत बेच के बियाह कर। कौन सी अबे तू आशा लगाए बाटू? का कहा तुम्हें देब हम बियाहवा में? बस करा। मान ला 10-5 हजार दइन दे। ले लेहु, दे देंगे, ले लेहु। का कहा तुम्हें सबके सामने? जेका खड़े न देखा, ओका बैठे हो। हैं? चाहे जौन कहे भाई अब। हाँ, कह देहे यही, ये बताइ देत ही तोहका, और वसूल ल कान खोल के। जौन उ सेवाती कइती खेत है, 1 बीघा, ओका आपन तू लइ लेहा। ओका हम लेबे न करबे। काहे? ओका ती पूछत डांगर हम लेबे, हम कहत ही। जौन बढ़िया गोहूँ भैया लहरात है, बे जाए के सबको देख ले, जा लइ जा सबका दिखावा। और काहे के ना हो तो हम सब कैसे ऊसर बांगर रे? जौन भैया खाल ऊंचा होगा, हमका पकड़ाओ। 1 बीघा अलग है प्रधान जी, और 3 बीघा एक साथ है बात है। जौन 3 बीघा है, ओका हम लेब, और जौन 1 बीघा है, इनका बा अलगे है, तो वो अलगे वाला ओमन अबहीं जौन अलग है, ओमन का है? गोहूँ बोवा है, जैसे सब खेत में गोहूँ बा, वैसे उहूँ बा। जौन उत्तर के दिया, पूरब साइडिया के बीचवा में बा, ऊ वाला हमका चाहिए। अच्छा। हमरे कहती वाला। हाँ। ना, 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 ऊ सब ना, जौन अलगे बा, उहे देब, जेका माने कोई माने, नाही जिन माने, भूई हमरे नाव बा। का करबे? समझा? आ इनका जवन मन कहा कोर्ट कचहरी अदालत जौन करे को कइ ले। अब अबे एक बात बता दी, यह हमरे अंदर अबे यह पावर बा हमरे हाथ में कलम मा कि पूरा भुइँ इनके नाव लिख देब ना, ते जिंदगी भी निकुरा ददर दइहैं, कुछ ना कह सकते, ना ही सबको जानता है अच्छी तरह से। वो तो भाई नया नियम आइन बाटे कि एक हम बता बाप महतारी अगर चाह लेइहैं तो बेटवा कुछ न मिले। ते एक मारा शांति से, सुलह से। ओका ले लिया। 1 बीघा तोहका देत हा, तू 1 बीघा ले ला भाई। और जब तक जियत हा, तब तक तू उनके आटे, ओको कुछ ना कह सकते। हाँ, चला, 3 बीघा इनके नाम लिख दे, हम का करबे, कोरई? काहे लिख ना लिखी है भाई? ना लिखी है। बतलाता है। ना लिखी है। लिखी है, वो कहा तो हाँ, चार जन के सामने कहा था। पूरा ना लिख दे। बताओ, तू काहे ना, आप काहे बैठी यहाँ की? अब ना बोली है। बतावा। नंगा से गंगा हारी। वाह। हाँ। नंगा से गंगा हारी, का बताई? काहे? हम गलत करता ही? गलत। आए बाटू जब दुआरे तू पंचायती में, एक मिनट रुक जा, पहले बात पूरी सुन ले, तो ओकरे बाद बोलू तो कहा ताई बोला, एक मारा तो सिखाई। जब तू जौन आटे, इनका हम 1 बीघा देत ही, कम देत ही, हमार हिस्सवा कहाँ जाए? हम हिस्सवा तोहार ना काटत ही। हाँ। तोहार हिस्सा ना काटत ही। हाँ, बतावा। हमारो बेटवा नातिया हाँ। हाँ। हमका न देइहें तो हम कहाँ जाब? हाँ। एका हम मानत ही। हाँ। लेकिन उहो तो तोहरे या। ते 1 बिगहवा देत तो वही रमवा। 1 बिगहवा देत यह रमवा। हाँ। तो ओका जवन घर में कमाई के धरा बा, उहो तो कुछ प्रधान खाऊ को ओका देबे। काहे का दके आवे त दे जा होय। हाँ, प्रधान, हैं? एकर जब देखा, अबे, देखे? खाओ पिनो तो सुना, हम बतावत हैं, हम बिसर के रहे। उपवास दुई भैंस ये है, दोनों लागत ये है, एको दूध माठा ना पाई, पूरा सब बेच लेता है सब। तो तू जा यार, गोरू भैंसा खरीदा, बरधा खरीदा, हमसे का मतलब है? हम काहे बरे हमन के देई? अलग काहे बरे भइन है? काहे बरे अलग भइन है? मर जाए तो बांट लेते हैं दोनों जने, हम क्या हमका चाही, भैंसो चाही। ए, कत्ती नहीं मिले, जेका जौन करे को कहिए, चाहे जेका बोला लावे। अच्छा, ये बताओ, भैंसिया तू खरीदे रहे हैं? नहीं, नहीं। कुछ ना खरीदे रहे। चरावे जात है, चरावे जात है। एकदम। कोयर पाती डावत है कुछ? जब मिले में रहत करत रहे। एक दमरी काम ना करते। का करत रहा, ओकर करत रहा, जे समझा हम। समझा? मेहरारू कबो तसला कोयर ना डावत रही, देखत रहे। जब से बियाह भवा भैया, हाथ जोड़ के कहत है, नहीं सच्चे सच्चे बताइ दे कि एक्को जौन ते काम करत हो, जौन वो कहत ही उहे करत है। कतो हियाँ लइके घूमत हाँ, कतो ससुरारी चला जाए, 8 रोज में लौटत हाँ। हम ना करत रहे काम। बोलू जिन। बोलू जिन। एका जान ली, देखत हा कैसे टपर टपर ई बोलत गया है? हैं? बताए तो देहा सारी बंटवाए दे, हम प्रधान बुलवाए और दुअरवा उअरवा तई बंटवाए दे, एक कमरा देहे हैं, आठ कमरा है। का लेब्या? का लेब्या दुअरवा? सब पे नहीं दे दे, चला भीख मांगा जाए। अरे कम से कम दुई कमरा देवा जाए हमका। यार तोहार बाप हैं, जो तोहार करम अच्छा हो तो खुदे न दे देते, हमरे कहे का दे दी है यार। चलिए हम उनसे वोट नहीं हमका दी है, तू न देबे हम वोट। सुन ले प्रधान। वोटे के टाइम तू चला जाबा परदेस मेहरारू लेके। ऊ हम आपको बताइ देते हैं, हम इनका भुइयों देख तैयार है घरों को। वो कहती जौन ऊ गिरा है, वो कहती खड़हर, वो कहती बा जितनी जमीन ना, ओकर ले ले अपन भाई फरा। बनवा ले। कमा बनवा ले। जा बनवावा ना। जा, ले ले, और का लेबे? अरे बना बनान देवा प्रधान, इधर और का? गिरा देवा। देखा भैया, देखा भैया। मतलब आया? चाचा यार, कम से कम तू तो आया नहीं कि बोला हमरी तरफ। बोलत तो वही, अब हमरी तरफ वाली बात ना हो। देखा? सरपंच खंडहर गिरा देता है हमका। पांच जने के बुलाए यहाँ अगर, तो पंचायती में भैया न्याय बोला इनका जाए। एक कमरा और दे दे। मान ला दोनों जने में झगड़ा उगड़ा हो तो जाइए अपन हुआँ चटाई उटाई बिछा के सोइ जाए। दे दे एक कमरा। जा उहे जौन छानिया है ओसार, उहे ले लीजिए। प्रधान मुँह देखी बतलाते हैं। तू नीक बोलत है ना, तू अच्छा बोलत है ना। देखत ना है ना, गिरा परा देवावत है। प्रधान, इनके कौनो दवाई दोनों जने कह देता तो मजा आ जाते, जौन समझा? मारे कुछ ज्यादा बुलाए है ना, गिरा परा देवावत है तोहका। अब हम चलता ही। देवा दे हमारी सो। दे देन ना, एक कमरा और देन तो कहेन तो। तोका जगह दे देन, वहाँ कहती जाके अपन समथर कैला, हुआँ बनवा जौन मन कहे, चाहे जौन बनवाइला। प्रधान जी, तीन कमरा है, एक कमरा इनका या, हाँ। आ एक ठी जब हमहू बेटवा के बियाह करब, त का हमार पतोह जाए हुआँ छते पर रहे? आ ये एक कमरा और है, जौन में गिरस्ती रहत है। तीन कमरा, तीन जने। तो आखिर हम का करी? कमाए, जब कमाए के उमर भई, बनवावे के उमर भई, अलग होइ गए मेहर लइके, हम कहाँ से बनवाई? भाई, एक, दुई, तीन, तीन जने यहाँ, तीन कमरा। अरे, पुन्नई बखरी कौनो चर्चे नहीं करता जाता है, तब धइ ले हड़प। प्रधान जी, एक बात और कहब। ठीक है। जीवन में कुछ सुख होत है, पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख हो घर में माया, तीसरा सुख सुलक्षणा नारी, चौथा सुख सुत आज्ञाकारी, पांचवा सुख जल हो पासा, छठा सुख पड़ोसी अच्छा, सबसे सुखी वही है बच्चा। तो न तो हमारे पड़ोसी अच्छा है और न हमारे बेटवा आज्ञाकारी है। समझा? हमका लगा सारा सुख मिलत है तोका। खूब मिलता है, देखत ही। समझा? आज इनका सुख न होत, इतना नरी तोड़ के बोलते न, ये सुख आ बोला। हाँ, तो यह सुखा तोहसी ना देख जाता। हमसे ना तोहसी देख जाता। सुखा हमार ना देख जाता है। देखियो ना, भैया का चुप रहा। अब हम जाता ही। तू गोहूँ अपन जौन कहे यहाँ खेत, हाँ। ओका देख ले, ले ले। ओका अपन देख ले, ओका अपन काटा मार। काटिहैं तो गोहूँ ओमन से आधा गोहूँ दे देंगे। वाह देखा, वाह, ओहू में हिस्सा लेइहैं। काहे न लेई हो? काहे न लेई हो? अब ले। ए, प्रधान, तीन बीघा के जना सुहो लेइहैं, आ ओका देत हैं बीघा, तो आधा ओहू में ले लेइहैं। और जौन बोए घरे के रहन ओका। अरे, हम और गरहे है, गोड़े ओड़े ही। कौन गोड़े गरहन? कौन गोड़े? गोड़े पूरा चार बियना के के रहन? अरे! खाद उद सब हुआँ तो का हो, खाद पाँचों डाए हैं, बिया वो डाए हैं, तो आधा ले लेत हैं, तो घर ही से डाए हैं कि खरीद के डाए हैं? पैसवा ये देहन है। अरे, सिंचाई, पताई, जोताई, ये सब तो देहे होई है। अरे, नवा बिया हुआ रहना। ना मानब प्रधान, ना मानब। हम मानब ना। हम कौनो कीमत न मानब। चला ठीक है, ना मनबे ना, तू गोहुआ काट के पूरा मड़ा ले, हाँ, खाली कई के इनका खेतवा दे, हाँ। हाँ, खाली कई के ले लिया खेत हम। अब बोला, तोका खेतवा चाही। अरे खाब का प्रधान, हम तो बतावा। ओका तू सोचा ना यार, तोका खेतवा देता है खाली कई के, हमन बोवा, अपन पैदा करा, खा। अरे भैया, खेती तैयार, तीन पानी गोहूँ सींचे, हाँ। और एकदम यह 15 दिन के बाद काटे लायक 1 बीघा हम बउबे, हम 16 कुंटल, 17 कुंटल गोहूँ होए, 8 कुंटल दे देबे, 8 कुंटल में मजे से साल भर खाता ना राजा के नहीं बैठ के। ए, दुई परानी। वह हाल बतावत हाँ। अबे कम है इनका। अच्छा, हम ओका पाव तो का आधा बेच के आधा जौन टेमा औरो गृहस्थी चले के चाहिए ना। हाँ। तेल मसाला आए कि ना आए? अरे यार, तो दुई जने 5 कुंटल बहुत होत है। तोसी बता दी भैया। कोई बेचू सकत है। सुन ले भैया। मानब ना। प्रधान। भैया, चिकने बैठ के फिर मलाई ना छानी। सुन ले। बताते ही अब वह करब जौन दादी कहा। नहीं, नहीं, ठीक है, हमार कहा जिन करा, जिन इनके कहा करा, वो दादी जौन कही है, वह करा। ठीक है? बतिया सुन ले प्रधान। अब हम सुनब ना, अब इनका ए, जब से अलग भा हाँ, जब से अलग भा, पूछा इनसे कै दिन कामे गा है? एक्को दिन ना गा कामे पा। ए ऐसे अलग भा हाँ। कहो तू अलगो होइ गया, कामो न करबे, ओकरे बाद खेते में न जाबे, लगबे मलाई मिले बढ़िया बस, क्रीम वाली। ए दूसरे खिया से मांग मांग लावे तो ओसी एक कै दिन के लिए खाए बिना मर जाबे तू, समझा? अब तोका मिलत है आधा लाई ले ओका, अबे हो। ना। जिन ले, सब बतावा। दूसरे हिसाब से। चला फिर हम चलते हैं। दूसरे कहे में रहबे ना। नाही। कोर्ट कचहरी के पैसवा कहाँ से देबे? भाई, देखत ही। चलते ही जयराम। अब का गरीब इनके एक मिनट दादी बटवाई है ना। एक मिनट बैठ जा। कोर्ट कचहरी जाबे। अब इतना समय नहीं है। अबे तोहका बताए देत ही, समझ जा। एक बियाह के जनास ओका दे दे, जैसे कमाई के इतना दिन जियाया है, वैसे प्रधान इतना दिन और जिया कम से कम रहम करा गरीब एक बियाह का जना, तीन बियाह के तू ले ले, एक बियाह को कर चला दे। दे दीन जा, जा ले ले तू। हाँ, सुना। हाँ। कतहु मांगे, बुराई तो है, कतहु रोए, बुराई तो है। अरे, बस करा अब तू। से फला जिन हमसे। हाँ, हमसे से फला जिन। आज बा तड़का ता है। लिया ले, अब चला हियाँ से, हमारे दुआर से। ना जा। हाँ, जा। चला, होई के पंचायत। होई के पंचायत, जा। वहीं जाके बतलाए, जौन बतलाए कोई। हियाँ ना करते। चला, चला, ए, निकल। जात है, का मुँह हकड़त है। हाँ, हकड़त ना। जा। चला इनके सबके दुआर। चला माई वहीं हुए। हाँ, जाया तू ना, तू तो जाबे करबे। समझा? प्रधान, कहा तही? कॉलोनी काटी देख ला। कहो तू बापू कहे में अपने चलते नहीं है, हमरे कहे में चलबे, कॉलोनी दे देब तो का? देख लिया, उनका बने तो उनका दे, उसी हमसे मतलब ना है। अरे जौन कह रहा हूँ, तो सब तोहरे रहते जान ले। चला जा, ठीक है, चली। चला, ठीक है। जौन गिरा परा है, अपन बनवाए ले। चला देखा जाए, चली। जा भैया, ठीक है। जय राम, जय राम, जय राम। चल, चलाओ, चलिए। चलाओ, चलाओ, चला, हाँ, सथवे चला।